कल्लू, तू सीरियस नाहीं होते हो, हर एक बात मजाक में लिहे रहत हो। अरे फुलगेना, सीरियस वह हुए जे अस्पताले में भर्ती हैं, आईसीयू मा। हम तो बिंदास ही, बिंदास घूमित है, टहरित है, तो हमें कवन जरूरी है सीरियस होए को? और तू टेंशन ना लियो, जल्दिए तोहरे टकलू बाप के जवन है शुद्ध प्लस खवाए के और तोहार हाथ मांग लेबे। और हमें पूरा यकीन है वह हाथ देख रजियो होइ जइहें। अगर हाथ तुहका दे दीहें तो पूरा शरीरिया का करिहें? ओहो, तू यतनो नाई समझतिउ। अरे मौका देख के चौका मारब। तोहार हाथ मांगे के तू बात नाई समझी, तोहार हाथ मांगे के मतलब है तोहार रिश्ता मांगब, बियाह करे के बात करब भाई। हाँ, तो यस कहे के चाही ना कि तोहरे रिश्ता के बात करब, तब हाथ गोड़ मांगे के बात करत हो तो कैसे समझब? फुलगेना, तू यकीन नाई करबू ना, यह सैतिया हमरे घर वाले जब कहत हैं आलू ले आओ तो हम बैगन लेके जाइत है, और जतो कहिए बैगन ले आओ तो हम टमाटर लेके जाइत है, और कहिए टमाटर ले आओ तो हम भिंडी लेके जाइत है। अरे तो ई काहे कल्लू? उ यह से ना कि बहुत जने के हम सुने बाटी कि कहत हैं इनके बियाह कइ दो, ये एक महीना में ना सुधर जाए तो कहो। कल्लू, दादा तो हमरे राजी हैं, लेकिन माई हमरे नाई राजी हैं। और हमरे तो माई राजी हैं, दादा नाई राजी हैं। तब ई शादी नाई हो पाई का कल्लू? अरे तू चुप रहो यार, हम कौनो तरकीब लगाइत है, तू काहे टेंशन ले रही हो? हाँ तो कौनो जुगाड़ लगाओ कल्लू। हाँ तो सुनो, जैसे कहित है वैसे करो, जैसे बताइत है वैसे करो। हाँ बताओ कल्लू। तू हमरे दादा के पटाई लो, हम तोहरे मम्मी के पटाई लेत है, बस काम फत्ते होइ जाए। कल्लू, हम तुहका इतना कमीना नाई जाने रहे, हम तुहसे इतना प्यार करी थे ना, तू हमरे मम्मी के। अरे अनारकली का अम्मा, पहिले सुनो तो, और गलत ना समझो महारानी, पूरा बतिया बगैर सुने। अरे हमरे कहे के मतलब ई है कि जब तक शादी नाई होत है हमरे पाँच के, तब तक बहुत प्रेम से बातचीत करो उनके लोग से, और का हो? ऊ कैसे? ऊ ऐसे कि जैसे हमरे दादा कहूँ देखाए, तुरंते वनके गोड़ धरो कि दादा पाए लागी, नमस्ते। लेकिन हम तो अपने दादा का डैड कही थे। अरे डैड माने मर गई, डैड फेड ना कही, नाई तो काम गड़बड़ होइ जाई। अरे नाही कल्लू, पापा वाला डैड कही थे। देखो ज्यादा अंग्रेजी बोलबो तो उनके कुछो ना समझ में आई, काहे कि उन्हें हिंदी से और अपने संस्कृति और सभ्यता से बहुत लगाव है। तो आज के जमाना में केका इज्जा पिज्जा चाउमीन बर्गर ई कुल केका नाई पसंद है, लेकिन उन्हें ये सब आज के जमाना में भी नाई पसंद है। खाली दाल चावल और रोटी और सब्जी पसंद है। तो हमार कहे के मतलब यह है फुलगेना कि उनसे हिंदी में बात करो शुद्ध, अब अंग्रेज बने के कोशिश उनके सामने ना किहो, नाई तो कुल करे कराए पानी फिर जाई, जान लिहो। और ज्यादा अति होइ जाई तो वह डंडो मारी सकत है, जान लियो। अब तो लागत है बहुत खड़ूस है का? ए, कायदे में बात किहो, कायदे में रही के बात किहो एकदम से। बप्पा हुए हमरे। तो कहूँ हम कहित है कि हमरे बप्पा हुए, तोहरे ही बप्पा हुए ना। ऊ कुल हम मैनेज कर लिए, तू आपन देखो। तू हमार टेंशन तो लेबे ना करो, हम पेपर साफ जेबी में रख के घूमित है। एक दाई मुँह दियो धोइब, तुरंते हमरे ऊपर सब फ्लैट होइ जाई। देखो ढेर कॉन्फिडेंस में ना रहो। काहे, कवन कमी है हमरे मा? मने देखे दाखे में इतना हट्ठा कट्ठा और जवान है हम, हाइट 3 फुट 4 इंच है, मने कवन कमी है हमरे में? काव चाहबे करी एक ठो जवान मनई में हो? अबहिन तू हमरे मम्मी के जनते कहाँ हो? अरे आधे गांव के मनई बर्बाद है उनके चक्कर में, और तू कहत हिउ अब मुंह ना खोलवाऊ है बस। काहे बोले, मम्मी हुए हमार। अरे तो हम कहाँ कही थे कि हमार मम्मी हुए? वो यह मेरा है ना कि वो गन्ना खेते में घुसई जाती तो उन्हें गन्ना नाई पसंद आवत। कल्हिया गई बस्ती यही साड़ी खरीदे, जितना साड़ी वनके लगा रहा कुल उल्टवाए डारी। आखिर की एक डब्बा बचा तब काव कहा थी भैया उहो दिखाई दियो, कवन पता हमें पसंद आई जाए। दुकानदारवा कहिस अरे माता जी ओमे हमार खाना है। तो हमरे मम्मी काव कहा थी दहिजरू क पूत, तू हमें माता जी कहा थो, तोहरे कम देखात बा। दुकानदारवा कहिस भाभी नाराज ना हो, तब जाई के वह तनी भर मनहक भई है कल्लू। सुनित है दूसरे दुकानी पे गईन तो दूनो परानी मार कई लिहिन है। उ यस भई ना कल्लू, कल्हिया दूनो जने गईन गिलास खरीदे, तब मम्मी हमरे कहीं कि पतील मुंह के छोट गिलास लियो, पापा कहिन कि बड़े मुंह के बड़ा गिलास लियो। पापो तोहरे हैं एकदम भट्ठ गंवार, मने वन्हे लई दियवे लिए के रहा, जैसन लियत रही वैसे लई लिए दिए के रहा अपन, जवन गिलास कहत रही लिए के। पापा हमरे आपन दिमाग लगावत रहे, मम्मी हमरे अलग आपन दिमाग लगावत रहे। कैसन दिमाग? अरे जनते नाई, पापा हमरे आपन दिमाग लगावत रहिन कि बड़ा रही मुहा तो माजे वाजे में आसानी रही, सोचिन बड़ा रही तो माजे वाजे में आसानी रही। आय, काव कहियो, बर्तन तोहरे पापा माजत हैं का? हाँ, तब और का। तब तुहू तो नाई हमसे मजवैबू। अरे नाही हो, वो हमार पापा के गलती है ना। कैसन गलती है? अरे अब एक दिन हमरे अम्मा बर्तन माजत रही, तब पापा पहुँच गए आपन ज्ञान पसारे, कहिन बर्तन ना यस ना यस माजे के चाही। बस मम्मी हमरे तारीफ कई दिही कि बहुत बढ़िया बर्तन धोवत हो फुलगेना के पापा तो। और हम तो यह मेर कब्बो अपने जिंदगी में न माज पइबे। बस पापा हमरे मोटिवेट होई गए, बस पापा हमरे वही दिन से बर्तन माजे लागे। अच्छा अच्छा, तो होशियार बनत रहे, बस कुल होशियारी वनके कुशियारी में चला गए। कलुआ रे। आई गए बड़के बप्पा कबाब में हड्डी बने। अरे बड़के बप्पा, थोड़े के इज्जत से बोल दिया करो। देख, इज्जत और सम्मान शादी के बादे मिलत है। अरे रहई दियो बड़के बप्पा, मुँह ना खोलवाओ, नाई तो अब्बे कहबो लड़का हो तो लड़के में रहो। अरे यार, तै तो बहुत डीप में चला जाते बे। अरे रहई दे यार, और चौका के बात चौकी में नाई नीक लागत है। और देख, हमार बेइज्जती तो तोर बेइज्जती, और तोर बेइज्जती तो हमार बेइज्जती। ई बताओ, समोसा खाबे? अरे यार बड़के बप्पा, आज तो तू तो मार के एकदम दिल करेजा फेफड़ा कुल जीत लियो, लेकिन एक शर्त है, हम एक समोसा नहीं, हम दुई समोसा खाब। लेकिन दुई ठू ते खाई के हजमो कई लेबे? अरे बड़के बप्पा, आज हम अकेले नाई हन, दुई जने हन। अरे बड़के बप्पा, उ कुल तू छोड़ो ओकर टेंशन, पहले ई बताओ समोसा है कहाँ? यादव निकारे हैं, और चाहे दुई ठू खा, चाहे चार ठू खा, कौनो टेंशन नाई है हम। हाँ, लेकिन खाए के बाद पैसा दे दिहे, और जल्दी जा, नाई तो वराई जाई। जनते है कितना स्वादिष्ट समोसा वनके बनत है, ज्यों बनाई ज्यों वराई गए। बा यार बड़के बप्पा, हम तो कहीं तू खवावत हो यार। मने बियाह तोर तय भय बाय कि हमार? हम खवाइब कि तय खवाइबे बे? जब बियाहवा ते करत है तो समोसवा के खवाई? ऐसा है बड़के बप्पा, ई बार ऐसे नाई सफेद होइगा है। का कहे सफेद तो लेकिन यक्को नाई है बे। अरे बड़के बप्पा, ई डायलॉग हुए, हमार कहे के तरीका है ई। जाइत है यादव हियाँ, समोसा खाबे और तोहरे उधारी में पैसा लिखवाई देबे। नाई जाने कल्लू, गयन एक बैठउआ में तीन समोसा खायन, यादव से कहन बाऊ डायरी में लिख लियो उधारी वाले में। यादव भड़क गए, कहे बनवारी काका तोहार उधारी बहुत ज्यादा होइ गया, अब उधारी उधारी हम कई दिहन बंद। कहिन हम उधारी उधारी अब केहू के दीत उत नाई। तब हम कहन यार तुम काहे टेंशन ले रहे हो, जिसका लिया उसका दिया नहीं, तुम्हारा लेकर भाग जाऊंगा। हम कहा एक दिन बैंक ऑफ मेहरारू के चेक काट के दई दिया, जाई के जितना लिए खोई ले लिहो। तब काव कहा था, एक दिन कहे रहन भाभी से ई बतिया कि उधारी बहुत खात है हमरे हियाँ। तब कहीं कि मने हमसे पूछ पूछ खवावत हो। तब हम कहन ठीक है कहीं, तब जवन कहीं तब बस वही लागे यादव कहिन आज से तोहार उधारी बंद। हम कहन तब अच्छा ठीक है भैया। तब कही तो हन ई बरवा छाहे नाई सफेद बा है। काव कहिन है, आज के बाद नाई खवई है ना, यानी कि आज अबहीं यह समय वर्तमान में चालू है, अबहिन आज हम उधारी खाए सकित है। अरे साला गड़बड़ होई गा का? अबहिन तो तू दुइये समोसा में फुर्सत पाई जात हो, अबहिन डिमांड कम है, ज्यादा होई जाई तब फिर सुखाई जाबो बड़के बप्पा। लेकिन अब तो पाँच समोसा खाबे करबे। बड़के बप्पा प्रणाम। अब बड़के बप्पा कही दिहे ही तो जयमाल यही लागे डार दी। अरे यार बड़के बप्पा, वनके शादी हुई, हमसे तू ज्यादा लुब लुब ना करो। अरे सारे भट्ठ गंवार, तहीं से कहित है रे। अरे बड़के बप्पा, कैसो कई के कराई देतो तो बड़ी मेहरबानी होत बड़के बप्पा, और शादी कराई देतो तो समोसा वमोसा कुल खत्म होई जात, कुल खाबन करे। अरे तो नेकी और पूछ पूछ, यही नवरातन में चलो तोहरे दुई जनी के निपटाई दिए। आय, निपटाई दियो। अरे बड़के बप्पा, ऐसन काहे कहत हो, निपटाई काहे देब? जैसे कलुआ है वैसे फुलगेनवो ही, भट्ट गंवार, दोनों के जोड़ी बढ़िया है। ये निपटावे के मतलब है तोहरहू दुई जनी शादी कई के काम फत्ते कई दिया और का यही लगन में। चलो माता जी बैठले ही गाँव मा, वही के सामने दोनों जने जयमाल लगाओ और शादी करो, काम होई जाए और का हो। हाँ बड़के बप्पा, ई तो बहुत एकदम भयंकर वाला आइडिया लगायो, एकदम मस्त वाला बड़के बप्पा। ये ऐसे तोहार बरवा नाई उज्जर होई गा है, हम जानित है एकरे पीछे बहुत तजुर्बा है तोहार। ठीक है बड़के बप्पा, तब बिहाने आइत है।